जैसे सोचले रहली वैसे पियवा मोर बन, जैसे सोचले रहली वैसे पियवा मोर बन। हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना, एकदम लपकौआ झपकौआ और मोबाइल वाली ना। हो मोबाइल वाली ना, हाँ मोबाइल वाली ना। हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। चली अब सबुआ से कहि दी कि हमरे बप्पा के मनाए उनाए बियाहवा कराए दिए। बहिनी तो चली गई महुआरे पढ़े, अब वही कमवा आई, का करी। अरे बाबू सब्बू, तू तो जनते हो कि हमार बाबा हमार बियाह नहीं करावत है और इतना परेशान है, विधायको को बुलाएन और पुलिस वुलिस धमकी दे रहे हैं, तब्बो ना है। सारे। अरे का बात है बे? शादी करे करे तो का? हाँ। उमर केतना है तोर भाई? हमार है 13 साल। जबान लड़ाओ, तब भाई धई दे दो तीन झापड़ और बे। तेरे झापड़ करबे? अब तोरे बप्पा लगा ले गन, जहाँ अब थपड़ियाई दे तो का? हाँ, ले चल, हम होना रहा, चल। शादी करबे रे, शादी करबे? हाँ? अरे यार, तो दोस्त है क्या, हमें मारत पीटत है, तो उन्होंने परगना अर्गना का हुआ है, विधायक क्या हो गया? का भाई? वो नरोन के आ रहे का, बप्पा तो सगे नहीं करवा देगा? हाँ। यार, अबे तार उमरिये केतना है यार? उमर छोड़ो, हमार सदिया करा। ना रह पाओ तो का अकेले? हाँ। चलो, बहुत सदिया करवा देते तार। अरे, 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 कहाँ गए हो? ये सारी। अरे वाह। संभार के चलो। चलो वो। अरे, अब ते का गिरत है बे? आए। अरे, खुशी में मारे हमार पैरवा नहीं सीधा हो रहे। ओहो, यस, यस। यही लागे तोरे शादी करे केतना भूत लग चढ़ा है। गुस्सा लागे तो नहीं शादी वादी तार होए दियो यार। नहीं होए। इतना तोरे वो नशा छाया है शादी के। हाँ, तो बप्पा कहाँ है? चलो, बप्पा कह रहे थे। कहाँ है बप्पा? बप्पा। वैसे दुनिया में बाकी। कि सावन न गोर बाड़े हो। ए भाई, एकरे शादी कुछ ज्यादा नशा छाए तो एकदम सदिये करे वाला गाना गावत है यार। शादी करे आया है, बैलाए रहे ना अभी। सदिया करवा दो चच्चा, नहीं तो ये मरी जी हमारे ख्याल से। क्या कहा है? अरे हम्मा बोला के ला, कहा था चलो हमरे पप्पा को समझाई दियो। तोर सदिया भर है? हमार सदिया तो नाहीं गया है। तय कहाँ है, वो कहाँ है? चपकट पे। अरे बाप। अरे यार, का करे, हम चला नहीं करे। उठ, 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 उठ। चंदापुरा मारा। का बाबा? नहीं, ऐसे लंड बहे रहे थे। का करी यार, उ मर गई बेचारा ऐसे। अरे तो दोस्ती कौन में निभावा जात है? कहिस चलो हमार सदिया करवाई दो तो का? अरे बाप रे, इतना गुस्सा। अरे तो गुस्सा नहीं होता। बहुत गुस्सा है। अरे यार, ऐसा वहाँ लाल कर दिया। या करे सारी के ऊपर हम यही को हम बोल खाई थे। तोरन के शादी नहीं, जेल करा जाए, फिर भाग जाओ, दोबारा नजर ना आए। कह रहे हो करावे के करा दो। सदिया कट करवा दो। तब कहे रहे, नहीं करा दे। अब अपने बेटवा को जिंदा रहा चाहत हो कि मारे चाहत हो, पहले हमें ये बताई दो। ये अपने बेटवा को मारे चाहत है, तू कहाँ से आए हो? तो जेल करा कौन बात? ये मर गई, हम कही इतना सदिया करवा में मर गई, ना रह पाई अकेले। दुल्हन उल्हन देखे है? दुल्हन देखे बहू? हाँ, देखे हैं। देखे है, तो दुल्हन ही हो, देखे बहू। जाओ, और गाँव, दो चार मने गाँव वाले से पूछ लियो, समझ लियो। बैंड बाजो लेके आई थे। हाँ। अरे, ई लागे बैंड बजावे ले आई वो बहन। सुनो, शादी वादी नहीं करब तो निकलो। अरे यार, दादा। निकल। ये सारी के ऊपर इतना गुस्सा लगा, मना करे। चले थे प्रधनवा का, बाबा बड़े हरामीन है। अरे, बाप के हरामीन कहा जाते बे? अरे तो सदिया नहीं करावत हिन। अरे सदिया नहीं करे तो हरामीन कहबे? आय? हाँ, हमहू पता है बाप के हरामीन आए कहा जात है। हरामीन आए के? हाँ, हाँ, लेकिन प्रधनवा तोर जमत है, के जाने वही समझ के अपने मन से। मने यहाँ तक सोच लेन कि इतना छोट हो तू, तब्बो तार शादी करे के सोच लेन। आए, तू अपने बाप कैसे कहा तो यार? अच्छा, चलो जी। बात करवाई थी। प्रधान जी, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। आओ। अरे यार, ठीक है। ई शादी बिना बौरान जाते का सदिया करवा दे तो। देखो, प्रधानवा मारत है। ई तो सबके गुस्सा लागत है। तहार बप्पो हमहू मारिन यार, एकरे चक्कर में चार पांच हाथ हमहू मार खाई गेन। और तवने से कमाई एकरे दिमाग नहीं जाए था कि शादी ना करी। इतना छोट शादी करे खातिर लफुआन करवा दे जा प्रधान जी। कौनो दुल्हन चुने है? हाँ, सुने हैं। सुने हैं बहू। मामला क्या? तब्बा तो कही थे। ए, फिर ना बोल, फिर ना बोल। ई चुपचाप, ई एकदम कॉन्फिडेंस। एकरे बप्पा को बुला। ए, ए, क्या करे बप्पा? दोबारा हाथ नहीं लगाने का। अच्छा, वो प्रधान बुलाते हैं। प्रधान जी बोलाइन है? का करे के बोलाइन हुइहैं, कहूँ रेहान और सबुआ तो गए तो नाई है वहाँ। हाँ, सब एक बार में चलो देखी थे प्रधान जी का सबो जिताए रहा, हमहूँ सहयोग करे रहे। कि मारे वारे कहि दिहिस होई तो आज प्रधनवा मरबे करी। चलो। ये तो दियो यार, देखो, वो आए तो गए वो। नमस्कार प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। का हाल है? बढ़िया, ये नहीं, अरे शादी करावे वाला सुने हैं। अरे वो परेशान है, ये सब वो ओकर साथ दिया थे, समझ में नहीं आवा। फिर नाचे, फिर नाचे। अरे रुका रे भैया। ये बहुत खुश है यार। हमरे बहू बस की बात ना, शादी वादी करा, जाओ ये विधायको से मिलो। तो वही तो हम यार। कहि दियो कि नहीं शादिया हुई, तो समझाई दियो। हाँ, ये का बात ना, शादी वादी ना। ये तो वो विधायक के लगा और फिर तुम्हारा शादी वादी करवा दी तो प्रधनवा तो कुछ करवा नहीं पाई, से अब जोन करवाई, ये करवाई। और यो लेकिन बहुत सार खड़ूस आदमी है, पता नहीं देखो तार शादी करवावत है कि ना यार। हाँ, हमार शादी आज है करी। फिर बोलिस। तो बोली। अरे, तो इतना तेज हम मार के नहीं जाबो अब रे। अरे भाई, तोर गोड़ रखती तो चला चल यार, चला तो। अब गलती नहीं होई, अब गलती नहीं होई दोबारा। ऐसे कहि के अपने बप्पो से मरवाई दिए। अरे, गलती होइ गया। चलिए ना, विधायक जी। नमस्ते विधायक जी। नमस्ते। अरे, एक सदिया करवाई देते यार। सदिया करवा दी? एन्ने तब की तो बोलाई दिए रहन, पुलिस के लगे भेजत रहन एन्ने। अरे, तो का करबो, नाई जी पाई यार। नाई जी पाई? कहा तो मर जाम ना हमार सदिया तो। मने बप्पा से पूछे हो अपने? हाँ, पूछे हैं। जाओ, तुम परमिशन लियो, प्रधान और विधायक। प्रधान तो सर का परमिशन ले पड़ी। मने दुल्हनिया देखे हो? हाँ, एकदम फिट। तारे पप्पा मान गए कि ना? मानन ना है तो हम ना पीबो। हम मनाई देबे? हाँ। मने बप्पा तहार तो हम मनाए, हमरे मनाए मान जाई हैं? काहे ना? बताओ, आजकल घोर कलयुग चलत है। अब का करी यहाँ? जिंदगी बदल गए, जमाना बदल गए। ये 14 साल हो गए, शादी ना भई, 8-9 साल के ये शादी ही लागत है। कहाँ शादी ना भई, मर्द प्रधान, विधायक जी, और ये शादी करेगी। अरे जमाना बदल गया, का समझत हो? जमाना बदल गया तो हमरे के इसे घूमे रड़ुआ आजकल के लड़के देखो, मेहरारू हेरे लागी। हाँ, हमें चाही। मेहरवा सुंदर ही? तो भाई। हाँ। सुंदर ही, एकदम क्यूट ही। मर्दे एकदम सुंदर। अरे, एकदम बढ़िया। अरे, पूछब जरूरी है भाई, नहीं तो अरे, तो तू सदिया करबो मर्दे, वो ओकरे बपो, तबे तो बताई, तबे तो ओकर बपो राजी हुई। सुंदर से तू का करे? का सुंदर सुशील है, एक बढ़िया घर के लड़के, तबे तो मानी। बढ़िया घर के? हाँ। अरे यार, तब तो होई सके करवाए दिए, का तार बप्पो तो ए, उन्हें तो हम मना ले जाबे। लेकिन तुम्हें भाई, सदिया में कुछ पार्टी वार्टी करे के पड़ी हमरे, अपने तरफ। उतने ऊपर टेंशन हाँ, हाँ, करब। दोस्त शादी है, गुलाबी शादी में काहे नहीं पार्टी हुए, हरदम पार्टी होते हैं। हमें स्पेशल चाहिए। हाँ, स्पेशल करब। स्पेशल मिली ना? हाँ। स्पेशल तो है, एकदम ओरिजिनल मिली। ओरिजिनल मिली? अरे, कुल ऑर्केस्ट्रा रख लियो। बहुत अरे, आशिक है ना मोकर देखे। ई सर दलिद्दर है, हाँ यार, बड़े दलिद्दर है। ना? हाँ, हाँ। रख लियो। हाँ। और एकरा जौन तू कहबो कुल है जी, बस एकर सदिया करवाई दो। बहुत आशिक है, बहुत मन कहा था देखे कहीं, हाँ? अच्छा। हाँ। बहुत मन कहा था। तार सदिया हो जी, जाओ अपने तोरे बप्पा हम अबे फोन करके बुलाया है ना, हाँ? हाँ। बस 5 मिनट में आवत है, तब मनाई लेबो ना, हाँ? हाँ, तब अगोरो जाओ अपने घरे आराम से, हाँ, मनाई लेबो। हाँ, चलो। हाँ, सब्बू, रुक जाओ। रेहान, तू चला जाओ ना, हम बतवा के तो सब्बू थोड़ा काम है, हाँ? जा, अच्छा, जा, हाँ, तू जा, चला जा। हाँ, तो हम जाई। तो बहुत चिरौरी उरी करी से यार, ओकर सदिया करवाई देते यार भाई। अरे, हम जौन कहे ना, पत्थर का लकीर ओकर समझ ले, ठीक है? जौन विधायक के, जौन ओकर होई के रहा, पत्थर का लकीर। अच्छा। हाँ। नमस्कार विधायक जी। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? बढ़िया है, हुआ आए रहे सब खैरियत है ना? अरे सुन लियो, हम आए रहे, उहे कराई देते, हमार बोरिंगिया पास कराई देते। हाँ। पानी वानी, चलो, ई कहाँ? अरे वो पास हो जे, एक ठो बात है। ए यार, ई बोरिंग हमरे लड़को बिगाड़। अरे बाप, ई कहाँ? ई जब मिले थे, जब यार हम मरते रहो थे यार। उठाओ, जोन काम एकदम अरे हमरे सामने तोरे सामने हम यार ऐसे मार खा देबो यार। हम ऐसे दे रहे हैं होगा, अपने बेटे के तब घर मारे हैं, दो चार पाँच हाथ। कोनो गलती के हो तब मारे। कौन गलती करे हैं यार? अब समझाई देते हैं ना, हाँ, कोई वह बतिया हम बताई थे, तोहरे घर जौन तोहर बेटवा ना है तो तहार। हाँ, रेहान। ये और रेहान आए रहे। ये बिगाड़ी सब हाँ, नहीं। तहार लड़कवा मर्दे खुद बिगड़ा है, सबका औकात है, शादी वही से करब, वही से करब, तो का करी? आए रहे दोनों जने। पता नहीं कौन पूजवा नाम है। प्रधान के लगे गए, प्रधान कही हमरे बस की बात ना, जाओ विधायक के लगे। हाँ, तो हमरे लगे आए, तो हमसे पूरा मामला वामला बताइन। तब हमार कहा भी है कि और लड़के के नाम पूजा कौन है यार? हमें बताई सी दोस्त। शबनम बिटियावा हमार रही, वका परेशान करे रहा, हमरे लगा लैले आवत रहा, ओका महुआरी लिखाई देहन पढ़त ही। तो ई अब की लागत है सबक पाई गया है। सबक पाई गया। हाँ, तो वका लइके आए है, वही गलती हमरे बेटउए कोई हम मान लिहन। अरे बाप। हाँ। अब सुनो। इतना बड़ा तो हमें हरदम ना मारा करो यार। नहीं मारब भैया, वही वो हमार दोस्त हो, तोका खातिर तनी बोली था ना, और का करी? अपन सिक्का खोटा तो पराए कौन दोष है? बात तो तहार सही है, लेकिन एक ठो बात बताई। तहार जौन सदी बिटियावा नहीं देखे हो, बहुत सुंदर ही, बहुत सुशील ही, और बहुत दहेज वहेज कुल देत है। हाँ। तू देखे हो ऐसन बतवा? बतावत एकदम। तो भैया ऐसा है कि इतना तारीफ पे तारीफ ठोके हो। अरे 2 कट्ठा जमीनियो दी। हाँ ठीक है, कुल मानित है। ये इतना ना बड़ाई करो ना तो कहूँ वो भाग भाग सनकी आदमी है। हाँ, बतिया तो सही है। इतना ज्यादा फेंके जात हो पकड़ के। ई का सबुआ फुसुर फुसुर करत? अरे कौनो बात ना। है ना, कहा तो बहुत अच्छा है घर, सदिया। बहुत बढ़िया घर है। कहा था ना, इतना घर के राज करी राज। ठीक है, हम कइ लेबै। लड़की एक पहले हमें देखाए उखाए दिए। हाँ, अरे टेंशन का लो, तो पक्का समझो ना। ठीक है। जाके अपने बेटवा से पूछ, चलो तब। दिना उना चलो देखाए दिए, धई के जाके देख लो लड़की। ठीक। वही हिसाब से बताओ। चलो तब अब देखा जाए बाद में। ठीक है, जाओ, चलो। पूछ लो। और धन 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 धड़क टक धन। ए रेहान! हाँ। बहुत खुशी की बात है बे। हाँ। तेरी शादी पक्की हो गई है। हाँ? हाँ, और क्या, नाच बे तू, नाच। नाची? हाँ। सदिया का पक्का। बाद आई तब बता नचबे। ओहो, ये सारा हुआ यार। तोर सदिया हम पक्का कइ देहनी सबो कहे से। अब हमार दिमाग सनक गए है तोरे ऊपर। इतना परेशान कइ हम मजबूरी में शादी तोर तय की है हम। दिमाग का सनके तो तहार नया पतोही आ जाई तो खाना वाना बनाई दी। वो तो खाना वाना बनाइ दी, नया पतोही आई जाई कि खाना बनाइ दी कि दिना रतिया में तू घर में घुसरा रहबू, समय आई तब पता चली। हाँ, समय आई तब पता चली। ठीक है, अगले पार्ट में तुम्हारा ब्याह हो जाएगा, तब तो थोड़ा लाइक सब्सक्राइब कर।